चलो पाए गए नौकरी वाली पतवाह, अब हमका तो कौनो टेंशन ही नहीं ना। हाँ, बेटवा कमा रहा, हमार पतवाह कमाए रही। भगवान से यह मनाइत रहन कि हमका नौकरी वाली पतवाह दियो, बढ़िया जौने दुई दी तने तनखा आवे, बेटवा कइतिस तनखा आवे, पतोहिया कइतिस, आराम से बैठ के अच्छी जिंदगी गुजारे। हे गोटेदार लहंगा निकरूं जब डाल के, हे गोटेदार लहंगा निकरूं जब डाल के। अब बढ़िया लहंगा पहिरा करबे, हाँ। अबई तक्का नहीं पहिरा क मिला, हमार मनसेधू अत्ता कमाते नहीं रहा, पतोहिया आई कमासु त बेटवा मिल गा, नौकरी चाकरी लग गए। अब कौनो बाते नहीं, जौन मर्जी हो, जौन पहिरब ओढ़ब, जहाँ तनखा सैलरी मिली धरिहे त हमरे हाथे में दून्हौ। का बात है यार, बड़ी खुश नजर आए रहे हो। अरे खुश नजर ना उबे, अब का करी खुश ना नजर आई त। आ जइके घर में दुई दी तरीके से तनखा आवे, वैसी चल रही, ऐसी चल रही, त खुश वाली बात आई है। अब बताओ भला, तुम्हार बेटवा नौकरीदार, तुम्हार पतोहिया नौकरीदार, हैं? छप्पर फाड़ के भगवान दीन है, जैसी पतवाह चाहे तवन वैसी मिली। चला ठीक है, तुम्हार मनोकामना भगवान पूरी करे। मम्मी जी ला नाश्ता वास्ता बनाए हुआ तो दे दियो, चली ड्यूटी पर का नौकरी का। का कहे पतोहिया, नाश्ता? नाश्ता कहाँ से लाई? खाना वाना नहीं बना के जाए रही का ड्यूटी पर नाश्ता वास्ता? हम तो आराम से बैठी रहन के बस चाहवा लाई। अरे वाह मम्मी जी, अच्छा उल्लू, मतलब तुमका नौकरी वाली पतोहिया चाहिए और तुमका खाना बनावे वाली पतोहिया चाहिए। मतलब हम घर के नौकरानी वाला काम करी और बाहर से तुमका पैसा कमाए कमाए लाई दे। बहुत नगद नारायण मिली है, हैं? उल्लू बनावे का हमहिन मिलन रहे। अगर नौकरी वाली पतोहिया ढूंढे है तो काम तो तुमका कराइन का पड़ी। अब हम सब चीज थोड़े कर लियाबे। हमहू इंसान आहिन, इंसान, कौनो मशीन थोड़े आहिन। हम हियां से जाबे तो दिन भर अपने ऑफिस में ड्यूटी करबे, कि हुआं जौन है कि घर में काम करके जाबे, थकी थकी ना रहबे। अरे अम्मा, बात तो सही कही रही तुम्हार पतोहिया, इमा कौन गलती कही रही है? आखिर घर का काम तो तुम संभारी न सकत हो, अत्ता बुढ़ाए थोड़े गई। बताओ भला, हम तो सोचेन कि चलो नहाए धोए ली ना, सासू मम्मी जी नाश्ता वास्ता बनाए लिहे होइहैं, चली नाश्ता करके ऑफिस का निकरी। तो हियां बताओ, ई खुदा हमका मनाए रही कि पतोहिया चाय लेके आवे। चलो हम जा रहे हैं, हम अपने ऑफिस में चाय नाश्ता कर लिया, लेकिन याद रखियो काल से मम्मी जी, नाश्ता पानी बनाए दीन करो, सवेरे सवेरे खाना बनाए दीन करो, टिफिन पैक करके दे दीन करो। चलो यार, अच्छा चलो, नहीं लेट हो जाबे। का भवा, नौकरी वाली पतोहिया ढूंढ के मजा आवा? मन करता मारी एक थप्पड़ पतोहिया के मुंह पा। बताओ भला, अरे पतोहिया का लइके आए हैं नौकरी वाली ढूंढ के, तो का मतलब थोड़े है कि हम घर के काम करबे ई बूढ़ बुढ़ापा में? चलो ठीक है, अब जस करे हो भागो, जाओ चाह बना के लइके आओ, तुमहू पियो, हमहू का पियाओ, जाओ फिर खाना बनाओ, चौका बासन करो। चलो ठीक है, बैठो, अच्छा लइके आई थे चाह। चलो ठीक है, दो चार दिन बना के दे दिया, काम हुआ रोज थोड़े। आजकल की पतोहिया सासुन से तेज, सासू समझती हम तेज, आ पतोहिया समझती हम तेज, न सास कम न पतोहिया। हाँ ले जा, पी लिया तो फिर काम करी, तुमहू जा अपन आटा वाटा पिसाया। अच्छा ठीक है भाई। सोए के उठो मरजाल की कहूँ हाथे में यहाँ एक कप चाय दे दिए, काफी दे दिए। का जनी कहाँ गई सासू मम्मी? सासू मम्मी, ओ सासू मम्मी, चली जल्दी से नहाए धोए के ऑफिस के लिए तैयार होई। देखी भला खाना नाश्ता वास्ता बनाइन कि नहीं। सासू मम्मी, हे सासू मम्मी। आए रहे दोनों के दोनों तैयार होई के, जौनी तना बताएन वही तना चुप्पे नौटंकी करे पहुड़ी रहा। उठे के जरूरत नहीं, इनका सबक सिखावे का, अपन जिम्मेदारी का एहसास देवावे का है, तो चुपचाप पहुड़ी रहा। खाना नाश्ता बना के दिए, कौनो जरूरत नहीं। कमाए रहे अपनी खातिर, कमाए रहे दोनों, हमारी खातिर नहीं। हमारे तो खुदे भगवान अत्ता खेती पाती दी है कि हम दोनों बूढ़ी बुढ़ावा का खाए भर का होई जात। अरे ठीक है, कई बार समझाइयो, आवे तो दियो। अरे सासू मम्मी, ई का पहुड़ी अबे तक का? अरे ऑफिस के लिए हम लोग तैयार होइ गए, खाना नाश्ता चाह पानी तो दियो। अरे उ का है ना पतोहिया, मम्मी, सासू मम्मी तुम्हारी आज जौन है थोड़ा बीमार है, उनके चक्कर वक्कर आवत है, चाह बना के हम अपनी जौन है कि दई दीना मलिकिन कहिया पियाई दीना, हमहू पी लीना। अब तुमहू पंचे बनाए बनाए अपन बिस्कुट चाह खाए के चले जाओ। अरे तो जब ससुर जी जब बनौबे भय रहा तो दुई कप हमहू पंचन खातिन बनाई ले तू। ससुर जी से चाय बनवावे चली है, शर्म नहीं आवत है तुम्हारे? काहे अम्मा मारे हमारी दुल्हन का है? आखिर कमाए कमाए दे रही, घर भर बैठ के खाए रहे हो, अब वही के बाद वही के थप्पड़ मारी है, हैं? एक कप चाह बनाए के नहीं दे सका तुम पंचे? ई का आया करे हो? अम्मा तुमका मारिन तो तुम हमरे काहे मारे हो? सासू मम्मी जब हमरे मरी है तो तुम खड़े खड़े खाली मुंह ताकी रहे, तुम्हारे ऊपर एक चाहिए तमाचा। ई घर में बियाह करके लाए, जौने घर में हम नौकरी चाकरी करी, कमाए के नोट कड़कड़ावा दई, वही के बाद हम नौकरानी नी तरह काम करी। ई का दिन बेही के लाए रहे सब जने हमका, हैं? नौकरानी समझ के रखे हैं कि घरहू करी, बहरहू परी। एक कप ससुर जी से चाह का नहीं मांग ली ना, हमरे मुँह पर थप्पड़ परी, हैं? नोट गिने के बेरी सब दिन जब सैलरी मिलत तो कड़कड़ुआ धर लिया, तो की बात थप्पड़ मरी हो। कान खोल के सुन लियो, अगर ई घर में रहे का है, हमका रखे का है, तब काम तो मम्मी जी का करे के परी, नहीं तो हम रहबे ना। चलो कमरा लियो और किराए पे यहाँ अलग रहो चले, हमका कौनो जरूरत, कौनो शौक नहीं लागी घर में रहे के कि कमाए के दइयो, नौकरानी की तरह काम करी, हमका नहीं रहे वहे। अरे का होइगा हमरे पतोहिया के, का होइगा वा? ई कैसे गिर परी? पतोहिया रे, हे पतोहिया, हे पतोहिया, अच्छा आज के बाद कहू कुछ ना कही तोहिका। कैसे बेहोश होइ गई रे? डॉक्टर बुलाओ, ऐसे पता ना चली। हेलो, हेलो, हाँ, छुरी मार डॉक्टर। अरे छुरी मार डॉक्टर जी, हमरे घर में आई जाओ, हम मटका देबी के। अरे पता नहीं कैसे पतोहिया हमार बेहोश होइ गए। अच्छा ठीक है, 5 मिनट के अंदर आओ, क्लिनिकवा तो पास में है तुम्हारी। हाँ, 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 अरे फीस का ना टेंशन लियो, जाओ कहिया जाओ दे दिया, जल्दी आओ। यही लिए अम्मा कही था कि ज्यादा न बोला करा हमरी दुलहिन कहिया। देख लिहा तुम्हें पंचन के बोले से बेहोश होइ गया। मेहरी के गुलाम, मतलब जौने दिन से मेहरी आई है, कमात का नहीं, नौकरी का नहीं करत, उका कबो ना कही है। सारी घर के जिम्मेदारी, चौका बर्तन गोबर करकट सब हमहिन करी, नौकरी करत तो घरहू के जिम्मेदारी चाहिए। मेहरी के गुलाम। चलो अच्छा ठीक है, अबे कुछ बोले बात करे कौनो जरूरत नहीं, पहले चेक करें डॉक्टर। आइ गए डॉक्टर साहब, आओ डॉक्टर साहब चेक करावाए। का भा डॉक्टर साहब? अरे घबराओ ना, परेशान हुए वाली कौनो बात नहीं, तुम्हार बहुरिया जौन है कि माँ बनने वाली है। अरे वाह, यानी कि हम दादी बने वाली हैं। चलो भाई रामकिशोर, हम कुछ दवाई लिखे दे रहे हैं, क्लिनिक पर आके ले लियो है। और हाँ, बहुरिया कहिया कुछ खास ख्याल रखो, जूस वूस लाए के पिलाते रहो, कमजोर है। अरे वाह, हम तो पापा बनाए वाले हैं। का सासू मम्मी, बड़ी खुश से नजर आए रही हो। अरे पतोहिया, सबसे पहले तो हम माफी मांगी थे, हम दादी बने वाली है, इतनी बड़ी खुशखबरी दी है, वही के आगे सब फेल है। तोरे हम थप्पड़ मारेन, वही के लिए हमका माफ कर दे। आज से हम तोर ध्यान रखबे, हाँ। अरे वाह, हम लोग मम्मी पापा बने वाले हैं। हाँ डार्लिंग, हम पापा बने वाले हैं। अच्छा चलो ठीक है, ऑफिस में चलो और की बात जौन है हुआँ से वापस आवा जाए तो मिठाई उठाई फिर लावा जाए घर के लिए। अरे पतोहिया, बेटवा हम का कही थे कि कुछ दिन खातिर, 8-9 महीना खातिर ड्यूटी वूटी जौन है कि छोड़ दे। अब डॉक्टर बताई नहीं कि तोरे कमजोरी है, अपन दवाई वाई अपन चलिहे, जूस वूस ध्यान रखे के पड़ी, तो ऑफिस ऑफिस जइहे तो फिर ध्यान कैसे रखे पइहे? बच्चे वाली बात है, अपन जौन है ड्यूटी छोड़ दे, आराम से होई हो आ जाई तो फिर बाद में यहाँ ड्यूटी वूटी करे लागिस। अच्छा सासू मम्मी, अरे बच्चन का का, बच्चा तो रोजे होई है, एका मतलब थोड़ा हम ड्यूटी नौकरी अपन छोड़ी दे, इतने मेहनत से पढ़ी लिख के नौकरी कर रहे हैं ना, नौकरी रोज रोज नहीं मिलती है, नौकरी करबे और बच्चे जौन है कि पाल लियाबे, उमा का 8-9 महीना बाद के बात है, ओके बाद होई जाए तो तुम तो रहबे करियो घर में संभारे खातिर। चलो जी ऑफिस चलो, नहीं देर हो जाई है। अच्छा ठीक है, परेशान ना हुओ, पतोहिया का अपनी जिम्मेदारी का एहसास होइ जाई धीरे धीरे, जब एक लड़िका होई तो एहसास होइ जाई, परेशान ना हुओ अब। अब देख लियो एमा का हम गलत के दिन, वही के भलाइन के लिए तो कही तरह डॉक्टर बताई नहीं है कि वह कमजोर है, तो वही खातिर हम कही तरह ड्यूटी उटी छोड़ दी। अब हमका नौकरी वाली पतोहिया चाहबे ना करी। हाँ नहीं तो देख ली ना, बनाए बनाए दिया तो नौकरी करी है, हाँ, हाथे में चाय पकड़ा तो ड्यूटी जाई है। हमका ना चाहिए, इनके एक लड़िका होइ जाए, अपन जिम्मेदारी संभारे। अभी थोड़ा एक लड़िका पैदा कर दिया है तो हम जौन है खिलौबे लड़िका बैठबे, और फिर घर के काम करबे तो ई नौकरी करी है। हमका ना नौकरी के 1 रुपया ना चाहिए इनका। चली काम धंधा कर ले, बहुत काम धंधा परा है। ए जी सुनो, अब लड़िका होइगा, अब मम्मी से कहि दियो, सासू मम्मी से कि इनका संभारा करें काम के साथ साथ जौन है। हम जावा करी ड्यूटी पे यहाँ, अत्ते दिन के छुट्टी ले लीने रहा जब तक डिलीवरी उलीवरी रही। अब हम नहीं बैठा चाहिए था, हम जावे अपने ऑफिस। हाँ तो ठीक है, को तुमसे बैठे कहा था? आखिर अम्मा घर में रहती हैं, का करती है आखिर दिन भर, संभारीबे करी हैं। चलो ऑफिस। अच्छा ठीक है, इनका पकड़ो, हम ऑफिस के लिए तैयार हो जाए, कपड़ा उपड़ा पहन ले, नहा धो ले, ओके बाद मम्मी का यहाँ लेके चली और दे आई चले। दूध दूध निप्पल में भर के सब कह दिया पियाई दिन करी है, ओमा का हुआ? काहे खातिर अति मेहनत से पढ़ाई लिखाई करा है, घर में बैठे खातिर थोड़े करा है कि चूल्हा चौका कर, लड़का पैदा कर लियो, घर में बैठे रहो। अरे ठीक है, हमरी अम्मा कहाँ मना करती, वे तो खुदे चाहती रही शुरू से कि नौकरी वाली पतोहिया मिले। चलो बेटा, हमहिन लइके चली, अपनी दादी के पास रहा करो, हम पंचे ड्यूटी करी, हम तुम्हें मम्मी। ठीक है बाबू? घरहियों मा मंदिर बनवाउबे, तीरथ करे बाहर ना जइबे, तीरथ करे बाहर ना जइबे, तीरथ करे बाहर ना जइबे। घरहियों मा मंदिर बनवाउबे, तीरथ करे बाहर ना जइबे। जय नाती ले बैठ के अपन नाती कहिया हियाँ खिलाई आए। ले, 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 उलू, लू, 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 लियो, खेल लिया जाए दादी के पास, दादी के गोदी में खेल लिया जाए। हाँ। अम्मा हो, लिया अपन नाती खिलाओ। ले, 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 उलू, लू, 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 हमार नाती आइ गवा, नाती आइ गवा, नाती आइ गवा हमार। अच्छा, तो सासू मम्मी जी, अपन नाती खिलाओ, हम चली ऑफिस अपन। अरे, तुम अपन ड्यूटी डाटी करिहा, तो हियाँ घरवा ई का ख्याल को रखी लड़का कहिया? अब बताओ, ड्यूटी डाटू करतू रही, पहिले एक बात कौनो नहीं रही, कर ले रहन चौका बर्तन, काम धंधा, रोटी दाना। अब रोटी दाना करी, लड़का का सब संभाल लिया भाई। अरे तो सासू मम्मी, हम तो जौन है कि ड्यूटी करबे करब, अब का लड़का की वजह से हम ऑफिस ऑफिस थोड़े छोड़ दिया। अरे अम्मा, अब अत्ते दिन ले डिलीवरी जब से होइगा, जब से छुट्टी तो लिहा रही महीना दो महीना का, अब लड़िका होइगा महीना दो महीना का, तुम संभाल लियो, अपन जौन है कर लिया ड्यूटी डाटी, घर में बैठे बसा रहा। अरे पतोहिया, माना कि चलो 2 महीना छुट्टी लिहे रही, लेकिन तो अम्मा का का करी है? बता, घर का काम धंधा है कुल, लड़िका कसक अपन जौन है संभाल लई। अच्छा बप्पा, मतलब लड़िका अब होई गवा त का हमार दुलहिन काम ना करी? आखिर नाती नाती रटन बांधे रहे कि नाती होई जाए, खुशी मिल जाए, नाती होई जाए, घर उंजियार होई जाए और घर में खुशी आ जाए। अब नाती होई गा तो एक नाती का नहीं संभाल सकत है? अरे बेटवा, तुम्हारी अम्मा वह बात मतलब नहीं, नाती तो वह खिलौता है जब से भवा संभरता है, का नाती के मुहात नहीं ना, लेकिन घरहू में धंधा है। अब पतोहियो चली जावा करी ड्यूटी डाटी, तो फिर कैसे मैनेज कर पाई, अकेले ना कर पाई वह, ई खातिर नहीं आवा कहात है। बाकी और कोनो वही का दिक्कत नहीं, नाती से तो वही का खूब मुहात, प्रेम है। अरे तो ससुर जी, घर में कौन काम धंधा होत है, इतना नहीं कर सकती? हम पंचा तो दिन भर 12 घंटा ड्यूटी करी थे, हैं? मम्मी जी का करते दिन भर घर में? आरामे तो करे के रहत है, तब लड़िका नहीं संभाल सकती? चलो अच्छा ठीक है, जाओ फिर ड्यूटी करी हो तो जाओ। इका पतोहिया का यहाँ जिम्मेदारी त कौनो एहसास ही नहीं न। हम तो सोचे न है चलो लड़िका लड़िका होई जाई आपन, त थोड़ा जिम्मेदारी घर के काम धंधा समझे लागी। जब से इका बियाह भवा, जब से नौकरी वह नौकरी वह नौकरी, ना तो लड़िका से मतलब, ना तो घर के काम धंधा से मतलब, ना तो एक गिलास चाह कहू के बनाए के दिए से मतलब। अब हमहू खेते पाते चला जाई त का हुआँ बिना खेते पाते जाए काम धंधा होई जाई? अब तुमहू घर का काम धंधा करतू, अब लड़िका कहिया समरिहो, कसा का का करिहो? अच्छा चलो ठीक है, अब का बताई, कौनो बातें नहीं ने। अब देखो जे दिन सफर रहा कर रहे ना, अब हमहू ज्यादा सफरत है नहीं ने। चलो नाती कहिया पहुड़ा रह दिया, जाई ती बासन वासन पारे हम मांजी आई जा, टिफिन इफिन जौन है लई गई हुई है पैक करके, खाना वाना तो बनाई लीने रहा सबेरे सबेरे। हम कहन पता ही हुआ बहिन नवा नवा बहिन मामिला है, लेकिन हमका का पता रहा कि ड्यूटी डाटी जाए लगी है आज ऐसे। जा अच्छा, हम लड़िका लगे रही था, जाओ। देखो कते अच्छे से पहुड़ा है, बड़ा समझदार लागत। हम तो अपन नाती खिलावे लागी तो सब कामे धंधा का भुला जाइत है। यह मन करा करा दिन भर खिलावे करी, खिलावे करी। खाली पतोहिया ती समझदार होई जाता है, यहाँ ऑफिस ऑफिस ड्यूटी बंद कर दिया था। अब घर में काम ज्यादा बढ़ गया लड़िका के रहे से। अपन घर के चौका बर्तन काम धंधा वह कर लियावा करते, लड़िका हम अपन संभाल लियावा करी। चलो अच्छा जाइत हम काम धंधा कई ले जाती, देखे रहा इधर। अरे राम झरोखे, कहाँ हो यार? अरे हाँ सज्जन, का आए? अरे यार, ती छपरा परा उठवाई लियो आए। अच्छा अच्छा, ठीक आइत है। जुग जुग जिया सुललनवा भवनवा का भाग जागल हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा मा आस लागल हो। चला जल्दी से गोबर ओबर भर लीना हवे, चली जाई अपन गोबर ओबर लइके बहाए जाए, त जाई अपन नाती बैठ के खेलाई जाए। काहे के रोत बाबू, काहे के रोवे ला ललनवा, सबेरे गुन गुनवा मंगाई देब हो। चाची से कहिबे, चाचा से कहिबे, चाची से कहिबे, चाचा से कहिबे, बुआ से कहिबे रे ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवे ला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। अरे नाना से कहिबे, नानी से कहिबे, नाना से कहिबे, नानी से कहिबे, मौसी से कहिबे रे ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। काहे का रोवे ला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। सासू मम्मी कत्ते अच्छे से हमार लड़िका संभाल रही। अरे सासू मम्मी, ओ सासू मम्मी, आए गए तुम दोनों जने ड्यूटी पर से? हाँ सासू मम्मी, आज तुमका अपन लड़िका खिलावत देख बहुत नीक लाग, बहुत अच्छे संभरतू। ए सासू मम्मी, खाना वाना बनाए भई कि नहीं? बहुत तेज भूख लागी है। अब खाना कहाँ पतोहिया बनाएन, सबेरे से काम धंधा में लागी रहे ना, फिर रोवे लाग रही का हम संभारे लागे ना, भाई खाना बनावे टाइम कहाँ मिली? अब सबेरे के खाना वाना बनाई देई था, संझा के आवा करो तो आराम से तुम बनाई लीन करो, सबेरे जल्दी नहीं उठ पाउतू तो। अच्छा, तब हम ड्यूटी करके आई, तब हम खाना बनाई, घर भरन का बैठी खाना बनावे? अतना बूत नहीं ना हमरे, ऑफिस का काम करी कि हम घर का काम करी? हाँ अम्मा, ई तो तुमका खुदे सोचे के चाहिए कि हम पंचे ऑफिस से आए रहन तो खाना पीना बनाए लेई, लड़का के लैले अपन बैठ बैठ बनाए ले तू। अरे बच्चा, अब कबै समझिहो तुम पंचे? मान ले सुबेरे कर ले, दिन भर लड़िका बच्चा अपन खेलाइत है, संभारित है, तो का इत्तो नहीं पतोहिया कर सकत है? आज से जब तक बियाह होइगा पतोहिया कबो खाना बनाइस है? यही खातिर तो कहित है कि अब हमसे सपरत नहीं ना, लड़िका हम संभाल लेई, पतोहिया अपन ड्यूटी डाटी छोड़ दिया, अपन घर में रहा करे, अपन खाना वाना बनावा करे, काम धंधा करा करे। लड़िका रह गए जिम्मेदारी, लड़िका के लोहन तेन, अब कादर बुकावा, दूध पियऊ, ई सब हम कर लियावा करबै। अच्छा, तो हमार लड़िका संभरिया, तुम एहसान रखिहो, हमका रहन का नहीं निया। अरे हमका घर भरन के खाना बनावे काहे खवाई? हम दुई जने के अपनी मुर्गी के खाना बनाए लियावा करबै, आ लड़िका के संभाल के हम ड्यूटी कर लियावा करबै। रह दी, हमका रह के जरूरत नहीं, एक ठे नौकरानी डाल लियाबै, जहाँ रहबै किराए पे यहाँ, अब अपन लेके चली जाबै, नौकरानी खाना बनाई दे, लड़िका संभाल दे, अब अपन हम पंचे ड्यूटी करबै आराम से। वैसे बात तो तुम ठीके कहे, हियाँ रहा तो अम्मा चिक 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 करा करती हर घड़ी। जब वह जब कहिया पतोहिया खाना नहीं बनावत, पतोहिया जिम्मेदारी नहीं समझत है, बाहर रही चले अपन एक ठे नौकरानी कर लीन जाई 2-3 हजार में यहाँ, अब अपन वह घर का काम धंधा कर दीन करी, अपन लड़िका संभाल लीन करी, अब अपन चिक चिक से छुट्टी मिली। संझा का आओ तो आराम से बढ़िया खाए पी के कम से कम शांति से सोओ, तो हियाँ घर में रहे से बहुत चिक चिक होत। अरे ई का कहत है बेटवा? तोके घर का छोड़ के जाए को कहत है? बहुत होइगा, हम पंचे बहिने ई लगे कपड़ा पैक कर रहन, लेके जाए रहन। हाँ अम्मा, रोज रोज चिक चिक से छुट्टी तो मिली भला? चलो आ, मुँह ना तका, हम जाए कपड़ा में, यहाँ बैग में कपड़ा पैक करे। अरे बेटवा, हमका हमरे नाती से दूरी ना करो बाबू, हमार मन ना लागे, हमार मन लाग गया जब से अपन नाती का देखे न, मुँह वही खिलावा करित रहे ना। अब जाए दिया अम्मा, हमका रोज रोज चिक चिक से तो छुट्टी मिली? हे बेटवा, रुक जा। कैसे रे बेटा, बतावा कैसे जाए रहे हैं अपन बैग वैग लेके? का बताई पतोहिया से कहन, आई है लौटी के खाना वाना बनाई ले, तन वही माँ गुस्सा आई के कहा तनी नौकरानी छाड़ लिया बे, तन हमार लड़िका खिलाई, अब खाना बनाई ने, हम ड्यूटी करबे, हम ना करबे यहाँ काम धंधा ने, अब जौन हम जाए जाए बाहर आबे कमरा लेके, बस यही खातिर गुस्सा आई के दोनों चले गए। चलो ठीक है, दुख तकलीफ तो होते है, हमार नाती रहा साथे, बेटवा रहा, पतोह रही, लेकिन चलो कौनो बात नहीं ना, बाहर रही है तो इनके जिम्मेदारी का एहसास हो ही जाई। हाँ, अब साथे रहते ना, तो अब इनका अहमियत हमार पंचन के पता नहीं, रहाई दियो। अब टेंशन ना लियो, जौन होइगा अच्छन के लिए भगवान करीन है, आराम से रहाई दियो। एक न एक दिन जरूर लौट के अइहैं हमरे लगे, लेकिन अब की हमरे लगे अइहैं तो हम राखे के तैयार ना होबे। रोओ ना तुम, परेशान ना हुआ, रोओ ना। वैसे जौने दिन से हम पंचे अलग चले आन, बड़े सुकून के जिंदगी जी रहन। अब नौकरानी रख लीन के बढ़िया, पूरे घर का काम करत है, अब आराम से हम पंचे ड्यूटी करित है, लड़िका संभारत है। हाँ, हाँ, उ तो हइये है। चलो अच्छा, नहाए धोए लीन जा, तैयार हुआ, ड्यूटी पर का चले के नहीं ना? अरे हम तो नहाए धोए तैयार हुए बैठी हन, बस वही नौकरानी को बनाई थे कि चाह वाला आवे, अपन पी पाल नाश्ता वास्ता कर लीन जाए तब चला जाए। मेम साहब, सैंडविच लेके आन है, लियो खाए लियो नाश्ता में। अरे वाह, नौकरानी तो बढ़िया मिली। सासू मम्मी तो खाली चाह बना के दे देती रही, कहती नहीं बिस्कुट से खाई लियो, चाह पी लियो। आ हमार नौकरानी देखो सैंडविच बना के लेके आई। आओ बताओ, लड़िका का कर रहा हमार? अरे मेम साहब, वही नहाए धोआए के आराम से तेल लगाए के सोआए दीना, सोए रहा। अच्छा चलो ठीक, हम लोग जा रहे हैं अपने अपने ऑफिस, आराम से घर में काम करे और जौन है कि ध्यान रखे और ऑफिस से लौट के आ जावे तो अपन साग सब्जी लिए हुए बना लियो फिर खाना वाना, ठीक है? अच्छा ठीक है मेम साहब, जाई हम काम कर ले जाए फिर। देखो कत्ती बढ़िया नौकरानी मिली, अच्छा लागत है, कमरा है, हॉल है बड़े बड़े, सब कुछ। अरे हमार बच्चा बाहर बैठ के रोए रहा, आखिर नौकरानी कहाँ का गए फिर? ना रो बाबू, अब हम आए गए, ना रो। चली पे के नौकरानी खबर ले चले। अरे वाह, मेम साहब के कमरे में गुलगुल गद्दा में बैठ के बढ़िया एसी वेसी चला के बढ़िया पिक्चर देखे में का मजा आए रही। वाह वाह, का बात है। कल्लो हियाँ हमरे रूम में एसी लगा के आराम से बैठ के आराम से बढ़िया पिक्चर देख रही। ए कल्लो। अरे मेम साहब। तुमका यही खातिन पैसा दीन जात है, हैं? ई खातिन दीन जात है कि कमरा में यहाँ बढ़िया गुल गुल गद्दा में बैठ के एसी आराम से लगा के पिक्चर देखा। हमार लड़िका हुआँ बाहर परा रोए रहा। ए मेम साहब, जौनी तना पैसा दे रही तनख्वाह, वही तना तुम्हार काम होई। ज्यादा तनख्वाह देतो तो वही हिसाब से काम करित ना। हमका कौनो शौक नहीं ना इत्ते कम पैसन में काम करे। कहूँ और करबे जाए, 10,000 सैलरी मिली। आउ का नहीं, उल्टा चोर कोतवाल का डांटे। जाओ, 10-10 हजार सैलरी तो हमका पंचन का ड्यूटी करी तो मिलत है। तुम नौकरानी आई, तुमका कऊ दई दई? हाँ, जाई, हमार कौनो शौक नहीं लागी यहाँ नौकरी करे का। अच्छी सैलरी पउबे कहूँ दूसरी जगह करबे तो। लड़िका संभारी, पूरा घर का काम करी, तो ऐसन थोड़ा हो जात, डबल डबल ड्यूटी पड़ जात, घर के काम नौकरानी करत, लड़िका संभारत तो डबल डबल पैसा दिया सबका। एक दिन में नौकरनिया दिखाई दीस आपन असली रूप। अब का करी, आजकल के तो नौकरानी का भरोसे नहीं। बताओ भला, हम पंचे चले गए ड्यूटी, लड़िका बाहर खेल रहा। अब एक काम करो, ड्यूटी डाटी छोड़ो और लड़िका संभारो, घर पर रहो। हम ड्यूटी करी तो खाए भर का कमा लई थे, आराम से रहो। हाँ ठीक है, यह करइन के परी, आजकल के नौकरानी का कौनो भरोसे नहीं। अब बताओ भला, बाहर लड़िका खेल रहा, चाहे को उठाइन ले जाए, लड़िका रोए रहा। यहाँ मजे से आराम से हमरे कमरा में बैठ के टीवी देखी रही, एसी चलाए, बताओ भला। अरे आजकल के नौकर नौकर जिम्मेदारी थोड़े समझते हैं, उनका तो पैसा से मतलब, उनका जिम्मेदारी से मतलब नहीं रहत। जहाँ चले गए मालिक मालकिन घर से, जहाँ वो आजाद। अच्छा, अब लड़िका पकड़ लियो, खाना वाना तो बनाई लई। जाए रहन हम कुछ बनाए के ले, खाए लीन जाए दोनों जने। जब से बेटा पतोहू चले गए, जब से हमका हमारे नाती का बहुत याद आवत है, बहुत याद आवत है। अरे चलो ठीक है, माया जाल में यहाँ ज्यादा ना पड़ो। जितने माया जाल में परिहो, उतने तुमका कष्ट, दुख, तकलीफ सब होई। अब हम तो सब छोड़ दीना। हाँ, वही जहाँ रहे, वही कमाए खाए, अपन खुश रहे, हम जहाँ रही, हम अपन खुश रही। खेती में यहाँ तक होइन जाल के दुई जने अपन खाई लई तो बचाई लई। हाँ, ई तो भैया घनश्याम के बप्पा, लेकिन अब यह है, कब कब याद आई जात। बाकी तो जब से चले गए, खिच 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 रोज घर में पतोहिया नहीं करत रही, जिम्मेदारी अपन कबो समझता ही नहीं रही। अगर जिम्मेदारी समझते तो काहे के वह अलग ही जाते। लेकिन अब आई जइहें तो उनका ना रखबे, काहे से हमका भैया किच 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 ना चाहिए। अब बढ़िया घूमो, तीर्थ यात्रा करो, बूढ़ बुढ़ापा में मौज का जिंदगी कटाए। अरे रंजना, तौलिया वलिया कहाँ रखे हो? अरे लाई लिया तुम तो, और कहा अपन लड़के के तेल नून लगाई, कहा तुमका तौलिया दिया आई। अरे यार, नहाई तरह तौलिया मिला तो नहीं रही, तुम कही दी ना। अच्छा लाओ, नाश्ता वास्ता बनाई भाई, वो लाओ, हम जाई ऑफिस निकल जाई अपन। तुमका कौन काम है दिन भर में अपन बैठ के लड़का तो खिलावे? हाँ, कहे हमका कौनो काम है नहीं ना। अरे रोज जब से ऑफिस निकल जात वही की बाद ही काम नहीं रहता है, हैं? लड़का के संभारो, चौका बर्तन रोटी करो जौन है, हैं? खानो बनाओ, संझा फिर खाना तैयारी करो, ना तो माँ दिमाग खराब हो जाए, लड़का ऊ पे पे करा करत है। इससे अच्छा तो ऑफिस में रहते रहन तो कम से कम ऑफिस में ही चली गई रहन, सुकून तो रहत रहा घर के कामन से। तो एके मने तुम नाश्ता वास्ता नहीं बनायो? नाश्ता नहीं तो पानी, जाए वहाँ बाहर कर लियो नाश्ता पानी, ऑफिस के पास जौन होटल है खुली। मतलब तुम्हारे रहते भाई हम होटल में यहाँ नाश्ता पानी करी, खाना पानी खाई, आय? आखिर घर में करतू का तुम? घर में करतू का, दिखा दे नहीं लड़का संभारी थे। यह बात जब हमार अम्मा कहत रही लड़का संभारी तो का जवाब देतू रही कि खाना बनाओ, लड़का संभारो? उ तो हमार अम्मा गोबरो करकट करत रही, हरहा भैंसी पाले रही, तब तो तुम अवतू रही संझा कहीं ऑफिस से तो खाना तक का नहीं बनौतू रही। हमार अम्मा दिन भर लड़का संभारे, दिन भर गोबर करकट कंडा लकड़ी खानो बनावे, चौको बासन करे। अब समझ में आएगा तुम्हारे? हाँ, यह तो बात एकदम सही कहे हो। हमका अब अपनी गलती का एहसास हुआ था कि जौन जौन बात हम अपनी सासू मम्मी से कहित रहे ना, वह वह अब हमारे आगे आए रहा। वही तो पूरा काम, घर के काम, हरहा चौवा भई रहे, तब भी लड़का हमार संभालती नहीं, वह अच्छे ध्यान रखती नहीं। हम खाली लड़का संभारी तब इन्हों खाना बनाए के नहीं दे पाई रहन। हम तो कही चलो अम्मा पप्पा से माफी मांगी लीन जाए, अब हियाँ किराए पर रहा से अच्छा हुआँ रहा जाए, हियाँ किरावो दिए के पड़े, नौकरानी के ऊपर कौनो भरोसा नहीं ना। आराम से हुआँ रहा चले और दोनों सास पतोह मिलके काम धंधा करो चले, हम ड्यूटी करी और खेती पाती है ये है। सही कहा तुम, जब हियाँ हमहिन का लड़का संभारे तो इससे अच्छा अपने घर में ना बैठ के लड़का संभारी जाए। अब बना बनावा खानो पीना अपन मिली, लड़का संभारिहैं अपन अम्मा, तुम खाना बनाए लीन करे, एक एक काम बांटी बराई कर लीन करे। सही कहा था, चलो बहिने कपड़ा लत्ता पैक करी, चलो चली। चलो फिर चलो, चला जाए। ये दाल भात बनाए ना, खाई लियो, खाए के जाओ खेते वेते चले जाओ। अम्मा पप्पा पाए लागी। सासू मम्मी ससुर जी पाए छुई। अरे खुश रहा पतोहिया, खुश रहा। बप्पा अम्मा हम चले आन हमेशा हमेशा के लिए, अपने नाती के साथे रहो, तुम पंचे नाती खेलाओ, हमहू रही ही घर मा, तुम्हार पतोहिया रही साथे काम धंधा करवाई। अब का लिया हमका पंचन का फिर से परेशान करे आए हियाँ? अब कौनो जरूरत नहीं तुम्हार पंचन के हियाँ, जौने हिसाब से गए रहे छोड़ के हमका पंचन का, वही हिसाब से जाओ। जब नहीं सोचे हमरे पंचन के बारे में, नाती नतकुरन के बारे में, जब कतनी खिलावे की इच्छा रही है, तुम्हार महतारी खूब रोई तुम्हार पंचन के जाए के बाद, लेकिन पलटी के फोन नहीं कर सके कि लाव हाल चाल ले ले। अब आई नाती खिलावे खातिन दिए। अब हम पंचे जाए रहन तीर्थ यात्रा करे, घर में ताला बंद करके जाए रहन, कुछ नहीं। जाओ अपन घर से बाहर, अपन जहाँ मन हुए जहाँ रहो, जाओ, जौन टैक्स से गए रहा दुई जने। यहाँ किच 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 हमका पंचन का शांति में यहाँ जी रहन इतने दिन से, वह जिए दियो, किच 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 ना चाहिए। अरे माफ कर दिया ससुर जी, माफ कर दिया सासू जी। हम जानी थे बप्पा अम्मा, हम पंचन से बहुत बड़ी गलती भय, अपनी जिम्मेदारी का एहसास हमें दुल्हन का नहीं रहा, लेकिन अब होइगा। अब तुम्हें साथे घर में हाथ बटाई, अपन लड़का खिलाया दिन भर बैठ के, हम करबे ड्यूटी। हाँ सासू मम्मी माफ कर दियो। चलो ठीक है, गलती सबसे होत है, हम माफ करें, रहो ई घर में। नहीं नहीं, हम कह दी ना, ई घर में नहीं रहे, चलो निकलो। बहुत सताए ली हो अपने, जब सताए रहे तब नहीं सोचे रहे एको बार। ठीक है, जब बप्पा चाहता ही नहीं तो जाए परबे करी, चलो किराए पर ही चले। ए जी, मान नहीं जातू, हमका हमरे नाती के साथे रहइ का है। अब अत्ते दिन बाद हमार नाती आवत, वही का लौटारे दिया था। ए बेटवा, अगर जइहो जहाँ तो हमहू को लइके चला, हमहू को नहीं रहे का, हमका हमारे नाती के साथे रहे का। अच्छा ठीक है, जब यह मन है तो चलो, जहाँ सब जने रहियो, जहाँ हमहू रहबै। फिर का बप्पा, सब जने साथे फिर यही घर मा रहा जाए। अरे यही घर मा रहा, हम तो थोड़ा तुमका पंचन का तुम्हें फिर से एहसास देवाइत रहेन। हाँ, जाए को कहत है, जाए कहित रहेन, लेकिन जाए थोड़े देइत। रहा, गलती सबसे होत है, गलती का एहसास होइगा, यह बहुत बड़ी बात है। चला अंत भला जी तो सब भला। अब ला पतोहिया जल्दी से हमार नाती में कनियम दिया। अब कपड़ा पहिनावे ला का होइगा, बड़ा होइगा हमार नाती, का कच्छा नियाकर मा लइके घूमतू है। कपड़ा वपड़ा पहिरा के रखा करो, आज जाई पाँच जोड़ी कपड़ा ले अपने नाती खातिर। अले ले ले ले, हमार नाती आवा है, ले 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 ले, हमार पोता आवा है, ले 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 ले, का नाम रखे रे? अबे कहाँ नाम रखा है, अब तुम पंचे नाम रखत जाओ, दादी दादा बनिया हो। हाँ सासू मम्मी, तुमहीं नाम रखो।